अब मामा बोले, "बहिनी, तू चिंता छोड़ो, अब हम जीजा का हेरे जाइत है, समझाए बुझाए के लेन देन उन्हीं के हाथे से कराइत है।" और अतना कह के मामा बोले हमसे, "भैया, तनिक यहर तू आओ, देखो कहाँ गए हैं बप्पा, ई के तनिक तू पता लगाओ। और कह दिहो बहुत जरूरी काम घरे है, मामा ई बताइन ही, यही साइत चले चलो बप्पा घर का, मामा तुहें बुलाइन हैं।" अब बप्पा का यहाँ हेरे खातिर भैया हम घर से चल दीन। ठीक है, बुलाए लाइत है बप्पा का, मामा से हम कह दीन। और निकर के घर से बाहर पहुँचन, देखेन बनवारी की दुकानी पर, कुआं पर देखा, खरिहाने मा देखा और देखा गौढ़ी परवानी पर। इनसे पूछा, उनसे पूछा, इनसे पूछा, उनसे पूछा और पूछा राह चलैयन से, दादा से पूछा, काका से पूछा और पूछा छोट भैयन से। और पूरा गांव छान मारा, बप्पा का हेरे नाय पावा। थक हार के घरे आए के मामा से ई हाल सुनावा। मामा बोले, "कोई बात नाय, वह अइहें, उनसे बताए दिहो, लेन देन कराए दीन है, बप्पा का अपने समझाए दिहो। और बहुत देर तक देखा आसरा नाय आए तो काम निपटाए दीन है, 551 दे दीन है बिटिया के हाथे मा और पायल ऊका पहिनाए दीन है। और दुनिया के बकायम परे न जीजा, काम अपन बनाए लें, यह मेर न मिली रिश्ता, महीना भर मा बियाह ई निपटाए लें।" हम कहा, "ई ना होए पाई मामा।" मामा बोले, "तू कुछ न कहो, बात होई गए है तोहरे महतारी से, ई मामला मा भैया तू चुप रहो।" मामा बोले, "जब माँ महतारी बैठे हैं जिंदा तो उनके इज्जत बहुत सारी करो। अब ज्यादा टाइम नाय बचा है बिहाये मा, यहाँ जाओ लकड़ी कंडा के तैयारी करो। बिन बप्पा के इजाजत के अम्मा बहिन के बिहाव तय कइ लिहिन, ई बिहाव हम कइ के देखइबे, मामा से अम्मा कह दिहिन।" मामा बोले, "हाँ बहिनी, अब इज्जत हमार बचावे के है, चाहे लाग रहे दुनिया, ई बिहाव कइ के देखावे के है।" अम्मा बोली, "का करी दुनिया, बिटिया होए हमार।" अम्मा बोली, "का करी दुनिया, ई बिटिया होए हमार, हमरे पर विश्वास करो, हम बहिन होई तोहार।" अब मामा लेन देन कइ के लइके पहुना का वापस चले गे। अब जल्दी से जल्दी दे देउ दिन तारीख, चलत चलत अम्मा से कहे गे। और जैसे घर से विदा भे मामा, तैसे बप्पा वापस आइ गे। पहुँचे बप्पा सीधे अंगना मा, सामने अम्मा का पाइ गे। बप्पा का देख के अम्मा बोली, "कहाँ चले गए रहो, अब आए हो, पक्का पोंड़ होइगा बिहउआ, का तू इके बारे में कुछ सुन पाए हो?" आओ बप्पा बोले, "ई कैसे पक्का होइगा बिना हमरे, हमरे बिटिया के बिहाव बिना हमरे तू कैसे तय किहो, ई पहले तू हमें बताओ।" और जब हम कह दीन रहा कि उनके बिहाव ना करब, फंस जाई बिटिया हमार, तो शर्म से हम डूब मरब। और तोहरे कैसे हिम्मत परी जौन तू बिहाव पक्का पोंड़ किहो, अस पगलाए गई रहो कि हमका तू बिल्कुल छोड़ दिहो। जब हम पहलेन कह दीन रहा कि ऊका अब हियाँ ना बुलायो, रोक दिहो, पहलेन ऊका फोन कइ के भैया से अपने बतायो। कहिन, "लाओ फोन तनी देव हमें, तोहरे भैया का फटकार दी, जौन ऊ सार लइ देगा होए हमरे बिटिया का, ऊका सब हम लौटार दी।" अब अम्मा बोली, "खबरदार, जो आगे यक्को लफ्ज निकार्यो, बहुत होई गवा बिटिया के बप्पा, अब तू जू हमार ना जार्यो।" और अम्मा बोली, "ज्यादा जो तू अकतइहो तो अब्बे हम कुआं ताल लइ लेब, ज्यादा जो तू अकतइहो तो अब्बे हम कुआं ताल लइ लेब, जौन अभी तक भवा नाई है, ई घर मा ऊ कइ देब, ई घर मा ऊ कइ देब।" अम्मा यह मेर के करिन कारण कि बप्पा हिम्मत हार दिहिन, "जौन मन होए तौन करो तू," कह के मन अपन वह मार लिहिन। और गुस्सा मा कह तो दिहिन बप्पा, लेकिन जू उनके लागे नाय, रहे दिन भर चिंता मा डूबे, चिंता उनके भागे नाय। और नाय जू माना बप्पा के, तो बप्पा फोन कइ के फूफा का सारी बात बताइन, कइ के चिरौरी फूफा से एक दिन खातिर बुआ और फूफा का अपने घरे बुलाइन। और एक दिन बाद आए बुआ और फूफा, बप्पा उनसे पूरी बात बताइन, "हुआँ बिटिया के बिहाव करब ठीक नाई है," बुआ फूफा के बप्पा हमरे समझाइन। यहर बप्पा बतैते रहे, वहर अम्मा जोर जोर से बोले लागी, शुरू से का भवा अभी तक मामला में सारा खोले लागी। अब बप्पा के बात पूरी नाय भय, अम्मा बिच्चन मा हल्ला मचावे लागी, बहुत बड़े आदमी के तय कीन है बिहा, फूफा से बतावे लागी। कहिन कि उके खेत बहुत है नंदोई, उके सीरे सीर देखात है, अब तुसे का बताई, ट्राली ट्राली गल्ला उके बिकात है, और जतरा हमरे होत है गल्ला उके खेते खरिहाने में गिर जात है, लाखन रुपया के गल्ला उके एक छमाही में बिकात है। कहिन कि 2 बीघा मा है उके द्वारा नल उके सरकारी लाग है, भैंस गाय है उके बांधी, 5 बीघा उके आम्बे के बाग है, आम फरेंद उके खूब अहिलो है, लाग है बड़हर ओ अमरूद, ब्याज पर पैसा बांटे है, आवत है हजारन महीना मा सूद। चार यारी मा ऊ उठत बैठत है, पर पंचायत मा जात है, मनई रह जात है मुंह देखत जब दमाद हमार बतुआत है। बप्पा के बर्दाश्त नाय भा तो बोले बप्पा, "भैया कुछ नाई है, उके सारे के खाली एक ठो कोठरी बनवाए है, का बताई हम ई मेहरुआ कइहाँ, ई के भयवा ही का बकाए है।" समझाए के इका हार गयन, ई बात नाय हमार मानत ही, कतने 420 होत हैं दुनिया मा मनई, अभी नाय ई जानत ही। आखिर काम जब बिगड़ जाई तब यहू बहुत पछताई, आज परी है जी के चक्कर मा, यही तब ऊका गरियाई। अम्मा बोली, "हम नाई हन कोई के चक्कर मा, गाँव के ठेलुहा तू का बकाए हैं, सीध आदमी पाए के तू का खूब उल्टा सीध लगाए हैं। अरे सोचो, जब बड़े घर मा होई जाई हमार बिटिया तो रानी बन के हुआँ से आई, पटीदार सब देखत रह जइहैं और जुआ तोहार जुड़ाई।" अब बहुत समझाइन बुआ और फूफा का अम्मा कि जब इनके मन नाई है तो बात आगे ना बढ़ाओ, देख लेव कौनो और रिश्ता और इनके लेन देन जौन होए उका वापस करवाओ। अम्मा बोली, "अब जबान दे दीन है तो बिहाव हुएँ से होई, चाहे लाग रही सारी दुनिया, अब रोक न पाई कोई।" अम्मा बोली, "ये बाप पूत जो देहें साथ तो ठीक है, नहीं तो अकेल बिहा कइके देखइबे, और चाहे मांगे के परे इनसे उनसे, चाहे मंदिर मा बिहा निपटइबे।" फूफा बोले बप्पा से कि जिदियान ही तो कौनो मेर निपटाओ, नहीं तो होइ जाई बहुत हंसी हसारत, अब कौनो मेर इज्जत अपन बचाओ। बहुत देर तक मूड़ औंधाए बैठ रहे बप्पा, फिर धीरे से मूड़ उठाइन। "ठीक है, जौन मन होए तौन करो तू," अम्मा से बताइन। कहिन, "लेकिन बाद मा जो गड़बड़ाई तो हमसे फिर कुछ ना कहो, अब हमसे नाई है मतलब तूसे, जस मन होई वस तू रहो।" अम्मा बोली, "देखो भाई, बड़कई के बिहा तू निपटाए हो, एक्को बिगहा ओके खेत नाई है, यही तू बहुत नीक बिहा कइके देखाए हो।" अम्मा बोली, "एक के करे हो तू बिहा, अब एक के हमरे मर्जी से होई, और तोहरे चक्कर मा जो परबे तो छोटकयो बिटिया बड़कइन बिटिया घस रोई।" बप्पा बोले, "माना ओके खेत नाई है, लेकिन लड़कवा बम्बई मा कमात है, सबसे बढ़िया पहिनत ओढ़त है और सबसे बढ़िया खात है।" अब कौनो हल बात के नाई निकरा, बुआ फूफा चले गे, झगड़ा लड़ाई किहो ना, चलत चलत बप्पा से कहे गे। मन मार के बप्पा हमरे ई मामले मा चुप्पी साध लिहिन, अब हमसे कौनो नाई है मतलब, ई बात के गांठ में बांध लिहिन। अब वहर अम्मा मिलाए के फोन मामा कइहाँ घरे बुलाइन, "जल्दी से जल्दी कइ देव दिन तारीख," मामा से वह बताइन। अब हमरे घरे तीसरे चौथे दिन मामा हमरे आवे लागे, बहिनी के बिहाए के सब तैयारी मामा हमरे करवावे लागे। जैसे मामा घर का आवे तैसे बप्पा घर से निकर जाए, मामा के रहते वापस नाय आवे बप्पा, चाहे घर के सब काम बिगड़ जाए। मामा पक्का पोड़ कइ देहिन, बहिनी के हमरे बिहाव, बप्पा से हमरे नाय रहे कौनो मतलब, मामा किहिन पुछाओ। बप्पा खाली गुस्सा मा इहाँ सब पैसा कौड़ी बहाए देहिन, हमसे न लिहो राय मस्करा, अम्मा से बताए देहिन। मामा बोले, "रिसियाओ न जीजा, गलतफहमी सब दूर करब, तू चिंता छोड़ो बिहाए के, जौन खंगी बढ़ी सब हम पूर करब।" कहिन, "अस करब बिहा बहिने के अपने की गांव जवार मा छाई जाई, कब्बो भूल ना पाई आदमी जे ई बिहाव मा आई जाई।" तय देखत दिन बीत गा, अब द्वारे आई गे हमरे सब नात। बप्पा घर छोड़ के चले गे जौने दिन आए हमरे बहिन के बारात, बप्पा घर छोड़ के चले गे जौने दिन आए हमरे बहिन के बारात। तो दोस्तों, ये था बिहाए मा धोखा खाए गएन कविता का सातवां पार्ट। तो दोस्तों, ये कविता आपको कैसी लगी, कमेंट बॉक्स में आपकी प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा। और इसका अब अंतिम भाग बहुत जल्द आएगा और उसी अंतिम भाग के साथ ये कविता ख़त्म हो जाएगी। तो अगली मुलाकात होगी किसी